निसनिया बलम हे निसनिया बलम, रहल आखिरी दिहल निसनिया बलम। हे हो सैया, ले आ द ललकी साड़ी, चलब हम उल्टा पल्ला मारी। हे सैया, ले आई द ललकी साड़ी, चलब हम उल्टा पल्ला मारी। अरे ताना मारे हमके हमरी ससुइया, दतुला ननदिया करे कचहिनिया। हे चाउमिनिया बलम, हे चाउमिनिया बलम, कब्बो न ले अइहा फुलकी पनिया बलम। हे निसनिया बलम, हे निसनिया बलम, रहल आखिरी दिहल निसनिया बलम। का हो दतुला ननदिया, चुप्पे चुप्पे सुनत हो का? मने हमरे ही ऊपर गावत हो कि दतुला ननदिया करे कचहिनिया, तो नाई सुनब का? बताओ ले हाल भौजी, गनवो वनवो नाई छोड़ती हो हम। जो गनवो गावत हो तो हम नेवती लेती हो नंदी का। अरे बहिनी, जौन मनम रहत है उहे तो गनम निकरी। तनिक मन मनसाइन करे लाग रहन। कहो, कवन खबर लाए हो? सनेसा का लाई? नंदिन का और कौन काम होए? भौजाई खाना बनाओ तो पूछे आवले होई गए। करवाए तो नाई लिहो एक्को काम कि जाए भौजी के सथवा हाथ बटाई ली। अबहीं अदहन धीकत है, बचाव छोड़ब। तरकरिया साहत नाई कटवाई लेथु तू। अच्छा भौजी निहाय थू, अब अच्छा ई बताओ कि पहले हम ठान ठान नैहरे रहत रहन, अब हम बीचे बीचे में अपने ससुरे जाल करी था, अब मोह माया नाई बढ़ा पावत थी कि मने अब तो बेचारी अपने ससुरे जाए लाग, अब हमार नंदिया कहाँ उतना रहत थी, अब तरकारी उरकारी काटे, अब ओकरे कती हम ना गोरा करो, बता दिया था, हम अपने ससुरे करी, हम करी नहीं, हम दोनों जगह नाई करब, हम नैहर हुआ था आराम करे का। समझदार नंदी हाथी बटावे ली। हाँ तो समझदार है, जानियो ना, समझ नाई है, समझदार है तब कही था कि नैहर हुआ था आराम करे, ससुरे में करता है, अब चली हूँ मरी। तब तहार नंदी वंदी सथवा ना कुछ करावत हो तो कैसे बर्दाश्त करत होबू? कुछ ना, हमें कोनो फर्क नहीं पड़त, हम अकेले ससुरे में अपने मस्त रही थे, वहाँ सेट हो जाए थे, यहाँ भले आनाकानी करी, हम चाहे जितना गमरूरी भौजी अपने नैहर में कैली, लेकिन हम ससुरे में एकदम सेट हो जाए थे, जैसे जाए थे तैसे काम में भिड़ जा, हम केहू कटीदारी पटीदारी नहीं करी जितना तू हमार करत हो, हाँ। अब बैठ गए है, हो जाए और दाल भात खा ले, हरियर मरचा लेके तब जाब। अब तुहूँ बहिनी, हाँ, कचवा आयु। नहीं बताओ कि होई जाए दो, तरकारियो होई जाए दो, लई होती हंसिया काट डरती हूँ। हमहू यही जौने बरो बैठे हैं, हम चौरा है। अब जात रहन बिचरही कटहरवा निकाल के। अरे बपई, बोरा वरम ना बैठा करो भौजी, नहीं को खाई वाई नहीं भात वात। मने अम्मा बप्पा, सास ससुर हुआ तहार, ददाई, तू चौरे बोरा बैठी हुई तो कहो पिसाने बोरा नहीं हुआ। अनाजे पानी बैठी हुआ, बनैबू, अब खुल के कह दिया बे। अरे जानी था, अब कह दिया बू कि गैस वैस ना निकल जाए। हाँ। हाँ, तो पिसान होत ना, तो उड़ी जात। ये तो कहो चाउर हुआ कि मने चलो धोई के ना जाई। तू बहिनी सही आए जालू तो अच्छा खासा टाइम पास हो जात है। हाँ, तो खाली मौज ना लियो, मौज वाला बात दियो, कति दिमागो चाहिए हमरे आस, कम से कम हंसाई तो है। कलिया कान का दखिनहिया से बाज गए रहा तहार, परसों ललकी से। तो का भा, कोनो नई बात है का? कौने नंदी के नाई भौजाई से बाझत? वह तुहू चाहत हो करियरे बाझ जा, तुहू ही भर बाकी हो। बांध ली रखौनी उखौनी, ओकरे बाद 8 बजे रतिया भर हम निकर देब अपने घरे। वो काहे बहिनी? अरे रखौनी उखौनी बांध के जुरते का जाबू, रतिया रुको। देखी तो पटीदारी करे डारत हो, ऊपर से मुहा छुकी रतिया रुको। मने सुनाई दिहु कि तरकारी काट डार, जान पर तरकारी हमरे ना लिखा कि हम काटी। भौजी जब हम अपने ससुरे से आवा करी तो हमार जिउ ना जारा करो, बताए दी था। तो तुहू बहिनी ना भौजइयन के जिउ जारा करो। ओ एका जान ले भौजी, हम रक्षाबंधन मनाई कोनो गरुअरे चीज अब की लिए, हाँ। यहाँ से जब हम जाब तो ससुरे में हमार सास पूछिहैं, हमार नंदी लोग पूछिहैं, जेठान पूछिहैं, देवरान पूछिहैं, सबे पूछिहैं का उपाय, सबे आपन आपन देखौवल करेली। अब बहिनी, अब बियाह गौन होई गया, अब तो अकिल होए के चाही तोहरे। भाई वाई से मांग जात है कहूँ। तो हम कहाँ भाई से मांगी थे, हम तो भौजी से मांगी थे। वो चाहे भौजी से मांगो, चाहे भैया से, बतिया यक्का परा। हाँ, बढ़िया है, बहुत होशियार ना बनो, बतिया कैसे यक्का परा? अरे बहुत होशियार नंदी होती, कहती भैया रे, 11 रुपया खाली सगुन दे दे बस, भाई वाई का आशीर्वाद दे जात है। भौजी ढेर होशियारी तनी कम बूको, देव ना परे पहले में सुनाई देती। तोहरे ले ज्यादा बुद्धिमान है ये होशियार, जानी, जोली माँ दादा जिया था तोली लिया, ओकरे बाद जब हमरे भाई बल पर आ जाती त्योहार तो कह दे, "भाई रे रहा दे, खाली सगुन दे दे।" कहाँ जानी थे नौकरी नहीं करत है, जब नौकरी करी भाई तो लिया। अब बहिनी वैसे तोहरे ससुरे का मनई है, यो है एकदम महस्य जाहिल नीच। का करे सब बैठी बैठी रखौनी का देखत ही कि केतना पाके नाई, कुल नीचता हुआ। अरे जौन जे पाई आपन आपन धरा उठावा, तिखाई के पूछे के चाही कहूँ। अरे हमरे नैहर के महतारी हमार भौजाई जाती है रखौनी बान्हे, तौन हमार माई पूछती नाई, कै रुपया पाई, हिसाब नाई लेती। नाई बा, हमार सास एकदम गिन लेनी, जानी, और धयू लेनी, कहे नहीं लाव धरे रही। और धरत धरत जान लो मिलबे नहीं करत बाद में। अरे बहिनी, हाँ, तो का रे बहिनी, अपना नीक सास पाई तब ज्यादा अदरात ही, हमरे से पाई होती तब मजा आवत। का मजा आवत, गल का आधा होइ जाइत। हाँ, तो जान लियो, करमवा नीक करे रह्यू। हे भौजी, उठ के जात है, बन जाई ना, तो यहीं से टनटनाई दिहो, दुई दाईं करछुलाई जाब। कहो बहिनी, स्कूल की घंटी वंटी हुआ का कि बजाए देवाए जाबू खाए? हाँ, टनटनाई दिहो दुई दाईं, हमरे बहुत जोर भूख लागे भौजी, का जान लियो, हम भूख नाहीं बर्दाश्त कर पाइत। अच्छा ठीक है, तो टनटनाई देब, चली आयो, लेकिन तरकरिया नाहीं कटबू नहीं? थोड़े देर बैठी रह जाई तो कटाए छोड़बू तू। अब काटब तो नाहीं, चाहे जौन हो, अपने ससुरो करी, यहूँ करी, दुई जगह ही नाहीं करब, यहाँ मौज करब। जाओ ददई, यही नाते जो चली जाएली अपने ससुरे तो मोहियो लागल इनके बहुत। हँसैबो करेली, चाहे जितना गुस्सान रहो दादा, लेकिन ऐसा नंद ही कि इनके अगवा गुस्सवे गायब होइ जात है। ऐसन ऐसन बात बोली देली कि हँसत हँसत पेट पिराए लागे। चली दादा, बिचार ली चौरा उरा। नाई दिखाइली हमरे ननदियो, चली जइहें कहत ही बिहान। ए झिनकुआ पप्पा, ऐसन करो ना, चलो तैयार हो तो, चलो तैयार हो, हमहू अपने नैहरे निकल चली। ना होई तो 2 घंटा रुक के ओकरे बाद संझा से चल दिया जाई। मने यार, रखौनी के त्योहार आए बा, बहिन लोग हमार जुटी ही, तो तू हमें अपने यहाँ लेके चली जात हो? आवे तुहैं तहार भाई लिया ले जा, जाओ नैहर करो। भाई बहिन का त्योहार हो तो तू बहिनियन का भाई लिया ले जाबू? अच्छा, तहार बहिनी तुहैं बान्हैं, हम अपने भाई ना बान्ही? तो गए रहन अपन बहिन लिया ला रहन, तोहरो भाई तुहैं लेके चला जा, बतिये खतम। हरदम नास भय का बहिनियन के हिचका दाजी मरी जाइलू। हमरे बहिनियन में और तोहरे में जमीन आसमान का फर्क है। अरे तो हमहू जानित है कि फर्क है। हाँ, तो अपने भाई के फोन कइ दियो, हमें तुहैं लिया ले जाए, जाओ अपन बान्हवान के फिर चली आयो, लाग छोड़ जाइए। अच्छा, तू बड़ा हुआ, अगर चला चलबो तो कौनो बगद होइ जाई? अरे नास भय, मान लियो, देखो जैसे हमार दतुली बहिनिया हरदम रहत ही, ओकर बात छोड़ो, हैं? और कुल बहिनिया हमार बरोबर, यार मने का बताई तुहैं, तू खुद सोचो, और कुल जौन बहिनिया आई, उनके नाते हमें रुके के परी कि नाहीं रुके के परी? अरे वैसे हमार माई हइये ही, नाहीं फोन फान कइ दिहीं कि बहिनी हो चली आओ रखौनी, हम तो अपने जाइत है। तो ऐसे का फोन अगोरो, भाई बहिन के रिश्ते में क्यों फोन अगोरत है? जाओ अपने भाई बान्हि आओ। हाँ, हाँ, तू तो सोचत हो कि फायदा होई तब तू इतना पीछे पड़ा, जा बान्हि आओ, नाहीं बा जौन खर्रा जवाब देते हो कि पूछो ना, जहाँ फायदा के बात है तहाँ तो कहबे करबो, जाओ। पूरे उत्तर प्रदेश में आधा से ज्यादा मेहरारू अपने मर्द के साथे जात होइहें। वैसे जरे जा हमार भावो नाहीं करी सक्को टोक फोन कि दीदी चलिया रखिया हम अइबे कि हम अपना आई। हाँ, तो तोहरे नैहरे सब ऐसा है, ना भाई पूछिस, ना महतारी पूछिस, तो चुपाई मार बैठी रहो, का लबलबान ही हो। जब अपने मुँहे कहत हो कि हमार महतारियो नाहीं फोन कइ दिस कि बहिनी चली आओ रखियम, अब आनी जाओ, एक ठो भाई है। एक भाई है? अरे, उहे मने जौन हुआ दुई तीन। गौवा भर के बान्ही थे, तू का जानो? हाँ। चटैया से थरिया उठा लियो, रखौनी अठन्नी अठन्नी खरीद लेत रहा ना, गाँव भर के पार्ले बिस्कुट खवा के बान्ह देत रहा। और पा जाई 200-300 रुपया दिना भर में। ये तो मोटकी रखौनी बान्हे वाला धंधा करत रहे का? तब और का करे बान्हे जात है? जब भाई बहिन के पवित्र रिश्ता की नाहीं जान पावत हो कि का करे बान्हे जात है, तो का करे बान्हे कत्ती कहते ही हो? मने पावे कत्ती बान्हे जात हो? हाँ, तब का करे अपने बहिनियन का दिया लो? अरे तो सगुन दिया के परत है, सगुन थोर थार नाहीं देबो तो दलिद्र रहबो। हाँ, तो वैसे सभे सोचत रहा हुई हम दई के कि ला सगुनवा दे दी, नाहीं दलिद्र रहब। वैसा कहत तब्बे पावत रही हो। उ मोटको तू लालिच में बान्हत रहू, उ तोहरे लोग के दूसरे स्टाइल से बान्ही जात रहा, ललचहवा स्टाइल। यह रक्षाबंधने में रखौनी में दो स्टाइल चलत है, एक ठो ललचहवा, एक ठो चलत है कि मने हाँ चलो भाई बहिन का पवित्र रिश्ता हुआ, बांध दियो। अच्छा तो जाबो नाहीं, नहीं? हम बाऊ यसो कत्तई नाहीं डोलब, हमार कुल बहिन जुटी ही, अगले साल भले चला चली। हमें तो यह लागत है तू यहाँ नाते जाए जाए करे हो कि हमार कुल बहिनिया जुटी ही, तुहाँ करे के परी काम। अरे तू बहुत होशियार, हम कामे में कत्ती नाहीं डराई, जाने कि नाहीं। चला चलो झिनकू को पाछा ऐसन करो ना, छोड़ के चला आयो खाली। अच्छा हम नाहीं समझ पाइत कि तब तू अपने नैहरों के मनइयन से काहे नाहीं रिसिया जाती हो, जब ना महतारी पूछिस ना भाई ना भौजाई। हम तो कुछ कहि दी तो मुँह फुलावे लू, जबकि तहार सग्गे मरद होई। तो केकर मरद पितुआवत हो सन तू, गजब हो। हे झिनकू बप्पा, तू हमार मरद हो, कैसे कही दिल का बात, हम सही मा ई कमवे के नाते जावा चाही, त तहार कुल बहिनिया जुटी गई, अब तरकरियो नाहीं काटे देती। चला चला हमरे झिनकू बप्पा, हम तहार एहसान जिंदगी भर नाहीं भुलावे। अरे मने बोटा ऐसी जंगरक था है ना, यह थक जाबू तू। अच्छा ये भला तू तनी धीरे बोलो ही, देखो कह ना दियो केहू से, तहार आदत बहुत खराब होई, बहिनी उन्होंने इनके मुँह पे अपने कहे लागा लो, कौनो बात जो कहे रही था। मान लिया हम अपने दिलक बतिया कहिन दिहन मरद जान के, तो कहे ना जायो। नाहीं सब जनी कहिए, "हाय रे दादा, भौजैया इतने पानी में ही।" एकर मतलब जीव चोरवा के जाबे रह्यो, हमार गेस सही गए। तो मान जाओ झिनकू बप्पा, मान जाओ। अब दूर में निकल जाई ना तो कसरिया निकल आई सबके। कहो नास भाई, तहार घर दुआर हो, तू यहाँ सबका कसरिया निकारत हो। कुल में तू बुद्धिमानी बहुत लगावली हो, कहत हो कि नैहरों मनइया पूछते नाहीं हैं, तो नैहर नैहर करे हो। मने तहार भाई सग्गे हो कि पितियाउत हो जौन नाहीं पूछत हैं। जा दादा, नहीं आई तो मने सग्गे भाई हुआ। ये त सारे सारन का करिया जा कैसा मान गए। रखौनिया बनावे के दिना बहिनियन का नाहीं पूछिन। सारे बिना बहिन क रहा होत तो नीक रहा। का भला भाई, हमरे भाईवन का गरियाए डारत हो सारे सारे कहि का, हमरे खलत हा? केतना हुआ तुम्हार भाई हुआ? अरे मने मोटकी, सारे के सार ना कहब तब का कहब? हे हाँ, भुलाई गयन। हाँ, सारे के सार तो कह जात है। हाँ तो है। अइसन करो, वही फोने पे राखी का बधाई दइ दियो, वही बढ़िया बढ़िया स्टिकर उस्टिकर रहत हुए भेज दियो, और वहर से तोहरे भैया वैया तोहरे मोबाइल में फोन पे कइ दिहैं। हो देखो, राखी भेजी झूठ झूठैया, पैसा आवे सही सही का। रहे दो, हम जाबे नहीं करब। तो कहाँ तुहें के लइके जाता है जौन जाबू? होई, जब ना भाईवा पूछत है कि दीदी रे चला आई कि तहीं अइबे, ना भौजइया तनी भर कहत ही कि कहो दीदी अइबू कि जाए आए, उन्हों ना पूछत ही, और महतरियो ना पूछत ही ना और केहू। सही बात है, अपने घरे दुआरे परी रहब, काम से नाई डरा जाही। नंदी वंदी हमार आई और हारे गारे हमरे कमोए आई हैं। बना खवाए देब तो पुण्य है, कौनो पाप ना है। हमारे से जांगर बल बना रहा है। बहिन के झारे झार के एनहू जावा चाहत रही अपने नैहरे कि काम ना करे के पड़े। लेकिन चलो, कम से कम हमार मोटकी अपन बुद्धि तो लगाए रही कि ना महतारी पूछत है ना केउ तो कहो जाई। ऐसे बुद्धि सबके मेहरारू के दिहे ऊपर वाले। करे अम्मा, देखित है ना कि बड़की भौजी मुँह फुलाए ही रे। कल से जैसे जान पर उनके सांप सूंघि गा है। अरे वह कुल हमार बिटिया आई गई, जर मरी हुई हैं। चकवा असी काम करत बहुत डेरानी। तो नौकर चाकर लइया होती। हमरे लोग अपने ससुरे मा काम करी थे रे अम्मा, तो कहूँ नौकर चाकर लाग है रे कि बिना बनाए के खवाए हमरे लोग का परिवार जियत हैं। हमरे तो दुल्हा दिना भर भुखाला, एक बैठो में 14 रोटी खाला, वहरिया बना बना दिया, वहरिया दना दन खात चला जाइए। हाँ बहिनी, देखो तू कुंभकर्णवा, यस दमाद हमार पाहु काट लेथु साथे। ए अम्मा, मोट के धंधुजड़ इस पतवा लई आयो, खाली सुतत ही बा, खाना बनावे तक भारी परत है। अभी तक कुछ बनाए ना गए रहन, तब दाल भात चुरोत रही खाली, और तरकारी सोचत रही हम काट दी, हम ओसे घुसुक लिया ना है। फिर सोचन चली अम्मा खेरी, अम्मा से टाइम पास करी, कि जने भूखिया ना लागे, पेटवा कुरछे लागत है इनके लोग के अंडर में रहो जब। बताओ अठू, हमार बेटवा बस सगरो टहल करत है, हर वहार, हर वहार बेचारा। हमें लागत है हमरे मर्दों के नए हाथ गोड़ दबावत है यहाँ। तैं दबावा ले का रे बहिनी। हमारे काम करके जहिया ढेर थकी रहिला तहिया कहला रहा दियो। हाँ तो कियन वहू मर्दा ऐसे, वहू अपने मर्द के दबावत हो तो वहू मर्दा कहत हो आज रहा दियो थकल हो। लेकिन तो बहिनी देखो हमार लड़का दौड़ दौड़ दिन भर हमार बच्चा हर वहार हर वहार गुना था धुना था। और पतोहिया जैसा कौनो गम में नाई। सभे चली गई रखौनी अपने अपने नैहरे बान्हे, और पकड़ी मुँह फुलाई ही हमरे ऊपर, तो हम का करी? जाती नहीं, क्यों रोके रहा? बड़की भौजी रे अम्मा, चली गई होती, उन्हों बान्हिया होती, तो का मुँह फुलाई ही? तने पे उम्मीद राखत ही कि नंदिये कुल कह दिया। तनी भर कामे वहीं मार के बुड़त उतरात ही, मरी न जा फनाक। दाल भात तरकारी मरी जात ही, दाएं बाएं हाथ खेल हुए हमरे अम्मा। काहे रे बहिनी, तो का कहत रही का कि बनाओ? नहीं, खुल के नहीं कह पाई, सुनावत रही। तरकारी काटे के उम्मीद राखत ही, हम अपने ससुरे करी, यूं करी, हम अपने ससुरे करब, हम यहाँ नहीं करब। हाँ, चलो दोनों जगह करो, हुआँ करो, यूं। जानत रे अम्मा, वो जौन 11 ठो गदियाला लइका है, वो ना भारी परत है। अबहीं एक ठो चाहे जैसा पैदा कर लिया, जब तक 12 लड़के ना हो जाइए, तब तक हम सांस ना लेब। एक दर्जन लइका ही बा, तब तक वही आधा दर्जन में जवान हो जाइए, आधा दर्जन में रहिए छुअट। हम पैदा कई के भौजान के मुराही झाल लेब। अबहीं 11 लड़के हमरे बाटा, वहीं पकड़ कचान जात ही। 11 थरिया अम्मा लाइन से कलियां धरा रहा रही है। अब बड़की भौजी हमरे 11 लड़कन का खाना देवे लागी मुँह फुलाए रही। यह मना कहता कि सुई कोलती गलवा पिचुक जाए। सुनो रे बहिनी, भारी पराई दे। तै अपन लड़िकन सम्हारू, अपन लड़िकन बालन दिया, खूब भारी पराई देवन है। तै ना जाए किनारे। भौजाई के साथे एक काम कराए ना। जब तक बियाह गौन नाई भय रहा होई, तब तक मन का लड्डू काटत रही हुई है। जाब तब नंद के साथे अच्छे से रहब, नंद के सेवा करब, ससुर के करब, सास के करब, देवरे के करब, जेठे के करब, जेठानी के करब, देवरानी के करब, मने जौने जे हुआ था घर में, सबके वाली करब। मन का लड्डू काटे रही हुई है, हियाँ आग बुताई गई। हाँ, अम्मा, ऐसे हमरो रे, जब बियाह तय होत रहा, तो हम सोचत रहन, जाब तो सबके बहुत सेवा करब। तो के जब हम हूँ गए ना मरे, सुनी, जब हम हूँ गए बियाह कहें से, बस बाद में हमरो कसर निकले लाग। तो हम सोची थे ना रे अम्मा कि ससुरे में हमार कसर निकरत है तो नैहरों में निकरे, नैहरों में करब आराम। बहुत करब तो भौजी अगर कचवइहैं ना अम्मा तो हम चली जाब अपने घरे दुआरे, हाँ। बकिर तो कमवा को नाई करब यहाँ। आ चुपाई मारो बहिनी, अबहीं तो कहूँ ना जाए रहो। हाँ, चुपाई मारो बहिनी, अबहीं कहूँ ना जाए रहो। बोला तो लियो है तू। सबके पतोहन का दांत तू देती हो कि जैसे सबका पतोहिया नंदियन के सतवा निभावत ही, तार पतोहिया ना निभावत ही। नैहरे आया हो बहिनी, जय दाई मन कहे तय दाई परोस परोस खाओ, वैसे तू दुबराई गई हो ससुरे में अपने। आ का हम परोस परोस खाई रे अम्मा, टाइम से बनाए नहीं पौती कि बनाए रहा, नहीं तो हम चार पांच दाई तो वैसे खाए वाली हुई। अब अम्मा रे, ई का देख के त भौजैया का हमरे भाई बियाहवा करे रहे रे। अब अपना पसंद कइ लिहे रहा, कही सम्मार बड़ी अच्छी लड़की बाय रे। हाँ, हमरे भाई फंसाए दिहु। आ देखो फिर हम ही कहती बाय, माने हम पसंद करे रहन रे, तोर भाई कहिस बड़ी अच्छी लड़की बाय। एक तो हाथी असही अपने साथे अपन जोड़ियो नाई जमाए पावत ही, अपने बराबर खवा खवा मर्द कैसे राखी। का करी बहिनी, अब जौन नसीबिया में रही तौन आही, का करी, कहाँ फेंक दी? तू ही बताओ, कहाँ फेंक दी? जा या बहिनी, जा देख, कुछ बनाए हुए तो खाई ले, और किनारे उनारे ना लागे, एको काम ना कराए। जा अम्मा, वो देखा, हम नैहरे आई मौज करे, वो चली काम करे, बे, तो कौने मनसूबा में है, कतई नहीं। हाँ, अकेला करे धरे दियो, मराई दियो, किनारे ना लाग्यो। काऊ मने बिटियन से पटीदारी करी हवे? हमरे लोग का नंदी आवत रही तो का हमरे लोग अपने नंदिन से पटीदारी थोड़ो ना करत रहन। जाओ, जा हमार बहिनी, जाओ पुतवा, जाओ खा लिया कर, जाओ। जात हई। खाना बनावत ही जान परत कि केतना बोझ मूड़े धए उठा है। पर के वती मनई हो जाती दूसरे घरे। बताओ ले हाल बिटिया, हमार नैहर करे आवे तो बिटियवन का पटीदारी करत ही। टाइम से ना खाना ना पानी तो कौने लायक ही। का हुआ अम्मा, ई तू केका कहत हौ? तुहे कहित है पतुआ, और केका कहित है? कौनो डर परी है का? मुँहे पे कहित है। बनाए भयू। आई कान भर दही। अरे गई है हमरे बगलन कहीं ऊ मेर मारे ऐंठ के ऐसा कि हमरे देही में बयार लाग गन के देह सटा। अरे यहाँ खतवा तक तुम्हें हेर के कनवा भर दही तहार। लगता का खिया तक आई जरूर तहार कान भरे हुई हैं। हमें कौनो दुई राय नाई है। जाई त देखी त राही में मिलत ही हुचुक के देही में देह सटाई, हमरे देही में बयार लाग गए। ओकरे बाद जैसे बिलरिया रहिया काटनी वैसे काटी। अब एक चीज जान लियो मोटका, दिउनो कान खोल के सुन लियो, हमरे बिटिया कुकुर बिलार बनायो भर ना। हे अम्मा, अबही हम बिलरिये कुकुर बनाई था वन्हा। ई जान ले वन्हा सुअर नाई बनाए, दतवा चियारे रहनी सुअर मने अस। अरे सुनो, सुनो, सुनो तू सुनो, ई बताओ कि जौन तहार कुल बहिनिये हई, वन्हन सुअरिये हुआ का? लागत है कुल सुअर ही हुआ, तब तोहरे नजर में सब सुअर देखात है। अम्मा, हमरे बहिनियन पर ना चढ़ो, केउ रखौनी बान्हे आही, केउ बान्हे गही। अरे तो तुअर का मूड़े पिरात है, के तो करवा के रहा, जाए पाओ तो जा, और नहीं बोला अपने भाई क। हम क्या होई काकरा, हम काहे जाई बोला अपने भाई क? पैरू खुआ तो जाओ। जब केउ पूछते नहीं है तो का जाई? अब कैसे कही अम्मा सच्चाई? अब जब कुल नंदी आई गई, हमरे मूड़े जिम्मेदारी पड़ गई, तो हम उचुक के चली जाई नैहरे, हमें में की भौजाई हम नाई होई। हमरे घरा जे आही तेका हमें सम्हारे खाए। हाँ, तो वह जौन हरदम घूम घुमाए रहत ही, वही देख के जरबू। अम्मा कहो चलो गंगा उठाए ले, हमरे अन्नर ई कुल नाई रहत, हम जरित जुरित नाई है। वह अम्मा तरकरियो नाई काट देती। अरे तो नाई काटत ही तरकरिया, तो उनका कौनो हिचका दाजी है का? ना काटे, तू काट लियो आपन। बिहल थोहल ही, कौनो कुंवार तो नाई ही कि अढ़वा अढ़वा सिखाओ ओकरा आइलो काम। बिहले थोहले नंदी के पटीदारी नाई करा जात। चलो खाओ, होई गा है। चलो नंदी हो बकर जाओ, परस वरस दियो जतन से, खवाए दियो, तब आई था हम। जब तक बियाहवा गौनवा नाई भय रहा, तब तक मन का लड्डू काटो कि ससुरे में जाब, तब दौड़ दौड़ सबके सेवा करब। जब आई जाओ बियाह थोई का तो अघायत परत है, कुल कसर निकल जात है। दतुलियो बहुत ही बारिया काट दिया हुआ तरकारी, कौनो हथवा कटी जात ओकर। बेटौनो के सोचक चाही कि भौजइयो के अंदर दर्द है। ई का हो भौजी? ओ देखो, ई अम्मा तो कहत ही कि जाओ बहिनी, तहार भौजी खनवा बनाए भई, जाओ परोस दिया, खाई लियो, ओकरे बाद तू अम्मा गरहू खतम बोलावे, तो ई कहाँ बैग वैग टांग के चल दियो? ई कहाँ जात हो तैयार होई के? हे हमार भाई भतीजवे, देख, हमरे बात के जवाब ना है इनके लगे। ये शायद कुल नंदिये जुटी ही ना, ये कचाक जात ही। का हो भौजी, जैसे सांप सूंघे बोलत ना है, जवाब ना देत हो, का बात है? जात है नैहरे। वाह वाह, ऐसा चक्के महिया बैग उठा चल दियो। तोरे भैया ये आवत है ना का भौजी? भैया हमार कहीं ना बहिनी चली आओ, आधे राही हम आई था, आधे राही तू चली आओ। हो देखो, ई का कहा है? ऐसे कहूँ जाए जात है? यहाँ तक आप शर्मात रहे का तहार भैया? भौजी कुल आदत निक ना हुआ, हाँ, सीधे कह दे यहाँ तक काम है। तू हमार मालिक काहे बनी हो? मने, सग्गा भौजाई तू हमारो, हम तहार मालिक ना बनी तो का दूसरे भौजाई बन सके था का? जाओ, जाओ। कौनो गम नाई। अब पनीर, मशरूम कुल बनाई, खा मौज से। वो तो हम जानता है, जैसे हम जाब तैसे पकवान छनी बनी। जब हम रहित है, गैस वराई जात है, तो 10-10, 12-12 दिन तक गैसवे नाई भराई जात है। हुआँ पक्का पहिया दुई ठो ईंटा जोरि के कराही धरवाई के खाना बनवा उठत है चूल्ही पर। कि घरा ढोइठ जाई, चलो छतवा बनाओ पतोहा। जाई के छतवा तानी तानी बनाई था घमवा में। अरे चला, अब हम जान गए, वह गैस वैसवा खत्म बा, तब तो तू नैहरे चलिन दियो, जाओ भौजी। अब बस सजवे भरम भरवाई देब हम तो गैस। तो हम जानता है, जब हम रहब तो 10 रोज, 15 रोज चूल्हे पे खाना बनी, और जब तोहरे लोग के राज रही, जुरते भरा उठी। अरे दादा, ई का का भर ले भौजी, मने कै रोज रहबू? चौपर तिका तहिया तहिया साड़ी सूड़ी हुआ और नाई कुछ। अब हायो सभे बहिन लोग जुटी हायो रखौनी मा अपन रहो। तो रह ना तो का तोहरे घर बैग लेके भाग जाइत है। बड़ा अच्छा काम करत हूँ नंदी लोग, आवा चल दियो। तो बहिनी और भौजाई लोग ही कि खाली हमरा ही नाव लिखा है? अच्छा कहो बड़की भौजी, निहायत मने जैसे जान पर तहार अकिल बुद्धि जरि गया है, तोहरे तमीज उमीज मालूम है वह नाई। यही में से देख लियो, तीन भौजाई दिल्ली ही, दुई भौजाई बम्बई ही, एक जनी पूना ही, दुई जनी पंजाब ही, ऐसे ऐसे सब शहर मा ही, और आवत नाई ही। जब अपने अपने नौकरी चाकरी कमाए धमाम व्यस्त ही, तो नाई उनके लोग आवत ही। और तोके पानो अंगुरिया बराबर होत है का? तू जैसने घरे चाहतू तैसने घरे तहार जन्म होइ जात, नाई होत ना। तो अपने जन्म कर्म के अनुसार जौन मेर पाए हो, जैसन नसीब है, जैसन झेलो। वही में देख लो, बहुत जने आपन नसीब बना लिहिन, दिल्ली बम्बई कुल भय हमार कमात, आपन आपन मेहरारू लइका है, उन्हन औते है नाई ही। अब यही देख लियो, ललका भौजी, दखिनहा भौजी, पछुआहा भौजी, चौरमुसुक्कन भौजी, अब इनके लोग का देख लियो। आए रहे भाई, ले आ ले लेके चला गए, नैहरे गई रखौनी बान्हे। अब तहार भाई नाई आए, तो अब तू नाई गई बान्हे। तू बौरान औरान ही नंदियो, मने तहार दिमकवा चलत है कि नाई चलत हो? जात है एक ओर हम, और कहत है तू नाई गई बान्हे। बस इतना फर्क है उनके लोग का, भाई यहाँ तक आने आई गए, हमार भाई कहत है दीदी आधे राही आई जा हम हई। तो चलो ना हुए आधे रहिया तक हम तुम्हें पठाए आई। अरे दादा रे, खाली ये देखे में बौरही लागई, इनके उतना होशियार पूरे घर में खानदानों में नाई केउ है। बताओ कितनी होशियारी, कहती चलो पठाई आई कि मने का जनी भयवा आने आई कि झूठ बोलत ही। अहे हमार भैया लोग बहनी लोग कमेंट में बतायो ना, पूरा झूठ बोल के जाई था, कचाई गाई कमवा करत करत का करी। पकड़ मार यस छछमा चली हो ना भौजी, कि मने अपने भाई के हाथ तक नाई तू बुलायू, और चल दिए थे अपने भाई मुँहे आधा कि मने हमारे भाई पेट्रोल खर्चा हो जाई। जब वो इतना बचावत है तो लुआझा पाए जाबू तू जाथी रखौनी बान्हे। अच्छा सुनो नंदियो, तू यहाँ बटुअरियो पायो लोझा, हम नाई पाए बस। तू हमार भौजाई ही तो हम लोझा पावे पइबे नैहरे। अच्छा तहार यक्कम नाई कली है। जा तू नैहरे, अब भौजाई जे छुटा छिंगन साड़ी वाड़ी अपन दे दिहे उठा लेबू। उतारा पहिने तोहरे बहुत शौक है। हम तो अपने भौजी लोग का उतारा पाई था पहिनी था, तू तो हो नाई पावत हो। तो तोहरे ही तो भौजाई, जब नाई देते तो का? हे बहिनी दतुला, तनी अपने अम्मा से कहती हूँ ना कि 2 किलो ले खरी देती। हमरे भैंसिया बच्चा दिहिस घोर के पियबे रहन और खरिया लाए नाई पाई। आई तो जुरतिन देब कह दो बहिनी कौनो चीज नाप के दे देती। अरे, ई का? ई निरहू बहू आज रक्षाबंधन के दिना कहाँ जात ही? जाओ चाची ना, जाओ अम्मा से मांग लो खरिया। अभी हमरे कल ही तेल पेरा का है। रक्षाबंधन के दिना ना जाए जात है चाची, तब कहिया जाए जात है? अभी तो पूछा वाली बात है ना आई हुए। अब आज के दिन कहूँ क्यों जाए तो जान जाओ कहाँ जाई। ये तो टेढ़ा है बोलत ही हो बहिनी दतुला। केहू आने वाने अइले नाई है, बहाना मारत ही कि आधे राही हमार भाई आवत है, आधे राही हम जाब। और साफ है बहाना मारत ही, हम कुल जानी थे झूठ बोल के जात ही। या चाची देखो कहे हो ना, हाँ? हाँ, नाई बहिनी, हम वैसे देखे मन नजरी लगाओ कहब। अरे तो हे पतोहारे बोलाए ले तू भाई के तक चलाओ तो तब जाती हो। चाची हम नाई समझ पाए थे तोहे काहे इतनी फिकीर परी बाय। तोहरे पतोहिया घर तो नाई करी थे कि लड़ झगड़ के बैग उठा के चल दी। पहिले चाची अपने गिरेबान मा देखो तो आने कहो। गौवा गढ़िया टोला मोहल्ला सब जानत है कि तोहरे पतोहिया कैसे गई से नैहरे। हम तो बढ़िया सुंदर बोल बतुआ जाइत, हमरे तो झिनको बप्पा कहिन कि चली जाओ। और ही हमार नंदी खड़ी है, पूछो चाहे अपने नंदी से बतान है। अरे हमार भौजी ये तो हमसे पूछी धीरे धीरे ना कि का भा कहाँ जाती मने कैसे, तो हम कह दिया नहीं कि इनका भाई आधे राही आवत आधे राही जाती, और हमरे भौजी मनो झूठ बोल के जाती। तू तो घर के मनइन के इज्जत से बचावत ही, हम तो तार उछाल दिहन। जाओ ये तो बहिनी दतुला, ये सब में बेइज्जत कियो कौन जरूरी रहा? वह बतिया हमसे कह दिया होती कि भौजी तू झूठ बोल के जातू, तार भाई नाई आवत है। तो चलो तू हमार सगे नंदी रहो, कह दे तू तो अतना बात हमें तार नाई लागत। लेकिन दादा टोला मोहल्ला मजा लेत है। तू हमरे बारे में कहियो बैठू कि इनका भाई नाई आने आवत है, अपने जाती। अरे हमार भौजी बड़ी, बड़ी परपंचई मेहरारू होती, गाँव का मुँह से निकरवाए ली तो का करी? अच्छा तो सुनो दतुला ननदियो, जैसे ये ठाड़े ठाड़े हमार मजा ली है, हाँ? अपने घर के इज्जत का सवाल है। लाओ हम झुट्टो फोन लगाई और कह दी हमार भाई भाई यहीं आवत है। और हम धई दी बैग वैग, हम कहूँ नहीं जाब। नहीं तो दादा अभी ये नहीं मजा लिए थे, अभी गाँव भर हमार मजा ली है। हाँ भौजी, वह तो मने देखत नहीं हो कि हमसे निकरवा ली बात। हे हमरे भाईवा के फोन खरखरान बेलौजियम। हे चाची तनिक बोले ना, हम एक झोंक बतवा ली अपने भाईवा से। हेलो, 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 हाँ भाईवा, हाँ, कहाँ पहुँचा? आई? हाँ? नाई सुना था, का कहा था? आवत हो? घर ही? अच्छा, आओ, आओ। आओ तब। हमसे कहे रहो कि दीदी आधे रहिया अपना आए जाओ, आधे रहिया हम, इसलिए आए लाई चला। तो भैया हम बैगवा वैगवा लइका आवत रहन घरा भर के मनइयन से अपने पूछ के। अच्छा तो का भा घर ही आवत हो तो और ठीक है। हाँ हम बैग वैग धइ दीत है। हाँ हाँ कुल धइ देत है। हाँ तो आओ भैया आओ। अच्छा काटित है। हाँ हाँ आओ। का हो दतुला बहिनी, तू तो कहत रहू हमार भौजैया आधे राही जात ही, आधे राही बहाना मारत ही कि भाई भाई आना ही आई झूठा है। अरे तो जैसे तू सनकी मनकी लगा के अंदाजा लगाए रहे वैसे हमहू लगाए रहन। केहू के फोने में केहू घुसर पावत है का? भौजी लगे हमरे फोन आए तो हम जानी कि ये झूठ बोलत ही कि हमार भाई आवत आधे राही, हम जाब आधे राही भाई आई। तो वह तुमसे हम कह दिहन। आने का मजा तू ना लियो चाची, तोहरे पतोहिया दुनिया नीक है। अ दादा हम जाई तोहरे अम्मा से खरी लइके अपने राही, केहू जाए चाहे रहा, हम्मा ओसे का मतलब। दलिद्दरिनियो, हमरे भौजाई के मजा लेत ही, अपने पतोह के ना देख पावत ही, पहले अपने गिरेबान में झाँको तब आने कहो, बुजरो। चलो भौजी ना, चलो बैग वैग धइ दे, हम दे दो खाना खाए ली। चलो बहिनी चलो दादा, अपन परिवार अपने होत हैं। हाँ हमार भौजी, हम माफी दे दो, जानू हम उनके कान में ऐसे तार बेइज्जती कर दिहन झूठा। कौनो बात ना है, तू हमार इज्जतिया संभारू तो हम तहार संभार दिहन। तब और का, आपन भौजाई या आपन नंदी, चाहे कितनो दुश्मन रहा, वक्त पर हित होइ जानी। बहरवा तहार के बुराई करे ना भौजी, तो बर्दाश्त नाहीं करी, झाड़ दी थे तुरंत। हो, तो हमहू अपने नंदियन का बखाने करी थे कुलवर। अरे हमार भौजी, तहार गोल गोल गाल टमाटर जैसन, मोरे भवा का मजा। अब देख ले तनी हमरे नंदियो का सब है, गजब मुरही हैं ये। आप लोग का हमरे लोग के तरफ से हैप्पी रक्षाबंधन, भाई बहन का पवित्र त्योहार का हार्दिक शुभकामनाएं। और जे नाई जाए पाही बान्हे वान्हे, ते भाई का वही मोबाइली पर व्हाट्सएप पर लिख दिहो, बहुत होइ गए। हाँ।